तालाब के मछली बहुत ज्यादा बड़ी होई है। अरे साहब, तोहार गांड इतनी बड़ी होई बा, कुर्सी लेके उठा जात रहा। अरे तो का करी? का बताई हम, बनवारी काका रहिन, सारा काम कई डावत रहिन, भूसा भूना, गाय गोरू चराओ, हर चीज करत रहिन, धान लगाओ, बेहन चारो। जब से चला गया बनवारी काका, एकदम घरे में हमरे अहंकार होइ गया है। दाना पानी कुछ ना, एकदम परेशानी आ गया है। जौन आदमी है हमार, ई हैजा गाड़ा भगा दिया। अब हमका फिर चुप्पे से काका बनवारी के बुलावे के पड़े। हाँ, मीजे रहा, मीजे रहा। अरे, और तेज मीजे रहा। कहो तोका सबका, इतना अंडा गोश्त मछली खियाई था, हाँ? और तोका सबके मीजे जवन है, करिया पिरात बा। हाँ? अरे, इतना जिन मीजे खातो हमार कट जाए। अरे, ठीक है, छोड़, छोड़। अरे, मूड़ मीज, मूड़, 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 हाँ। हाँ, मीज। शाबाश। हाँ, अरे वाह, अरे वाह, बहुत बढ़िया। बस, बस। No, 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 no. अपने तालाब के मछली बहुत ज्यादा बड़ी होई है। अरे साहब, तोहार गांड इतनी बड़ी होई बा, कुर्सी लेके उठा जात रहा। अरे तो का करी, खाई खाई जब मोटाई गए तो हम का करी? गड़िया पसरी हो का? अरे यार, फूल जाए। अच्छा। अब एक काम करत जा, अपने तालाब के मछली बहुत बड़ी बड़ी हो गई है। सुनत ही कि अपने तालाब में रात रात चोरी होता है मछली। यदि हो सके कुजूरा बोलवाई के कुल मछली जौन है तालाब से निकलवाई। एमे, हाँ, एमे नई मछली पड़े। ठीक है। ठीक है। सुना, मछली के साथ साथ खिचुही पाला बब की। ये का है? खिचुहिया? अरे खिचुहिया के दाम ज्यादा मिला था। अच्छा। अबे तोका का पता? हाँ, खिचुही जिए थे कितना साल? अरे हजारों साल जिए थे बिना खाए पिए। और जे खिचुही खाए ना, वो हजारों साल जिए। ठीक बा? ठीक है ना? ठीक है, ठीक है। बड़की मछली बा ना, तू घरे पहुँचा दे हम मालकिन का। हमरे मालकिन बहुत खाथिन मछली, ठीक है? आज तो हम मछली खा, मछली। और सुना, संझा की जौन बचे, ठीक है ना, ओकर चला खा लेते हैं, ठीक बा ना? ठीक, ठीक, ठीक। ठीक है, चला फिर। और सुन ले जा तू सब, एका जान ले जा, जात बाटी हम, लेकिन तालाब छोड़ के तू सब जा जिन जाया। अगर हमरे तालाब के मछली अगर एको चोरी भई, नौकरी से भगा दे तोका सबका, और जुर्माना ऊपर से लगाओ। चलो हो, आवा। सुना मेरे भाई, अरे जाई, गरीबी राज है, अगर तिनको ही है, बंदूक से मार देंगे। पियास लाग बा बहुत तगड़, कतहूँ नलका नाई देखात बाटे। देखी आऊ। अब जाना मन ठहरू। अरे राम, पियसिया जाते ही नहीं है। अरे, एकर इतनी बड़ी हिम्मत कि हमसे बिना पूछे हमरे नलका पानी पियत बाटे। ई कवन है सार? नीच जाति का, गरीब साला। सुन ले जा, ये लागे सारे के पकड़ा, पकड़ा ओका देखा था। अरे मुड़िया उठाए के बाहर देखा, बाहर देखा जा। पकड़ा ओका, पकड़ा सारे के। कहो गरीब फटा साला, हाँ? हमसे बिना पूछे हमरे नलका पानी पियत बाटे, हाँ? अरे हमसे बिना पूछे हमार मेहरारू पानी ना पियत। एकर सारे कितनी हिम्मत। ए, के है तू? लम्बरदार मना करे है यहाँ पानी पिए के, तू कैसे है नलका हाथ लगाई दिया है? अरे कवन ऐसे गलती होई कि पानी पिए में? पानी के हाथ जिन लगाया। अरे, ए मुराव, दूर, दूर, दूर चल, दूर चल। नीच जाति के। तू बताओ, हमसे बगैर पूछे कैसे ते पानी पिए हमरे नलका का? कैसे ते पीले है? तोर हिम्मत कितनी बड़ी? अरे साहब, ये तो साहब, पियास लाग रही, का करी? पियास लाग रही? तोका नीच जात गरीब आदमी, हमरे नलका पे? हाँ? बोल। लम्बरदार, ई तो गंधात है जैसे, बिसाही मारत बा। अरे 6 महीने नहाए ना, ना। जी, जी, जी। ए, सुनो। एक काम करब, हमरा नलका पे तेल लगा के साबुन तेल से बढ़िया धो जाएगा। नीच जाति गरीब आदमी तही न है ना, वही दिन बराते में साले हम कहे तोहरे खटारा गाड़ी न जाबे, हाँ? लेकिन तई साले हमका बरे फॉर्च्यूनर नाहीं मंगवाए, तोरे गुण से रही ना। अतई हमरे नलका पानी पी के सारे अछूत, हाँ? लेके एकदम सारे बेकार कर दिया हमरे नलका। मालिक, पियास लाग रही, हम कहे पनिया पी लेई। भाग! हमरा सामने तोर खड़ा होइके औकात नाहीं ना, हाँ? नहीं। तो कैसे पी ले पानी? नहीं मालिक, क्या कैसे पी ले है तो पानी? अरे पियास लाग का सोच के पिए थे हमार पानी? अरे मालिक, पी लीन तो का? अरे इतनी बड़ी हिम्मत, कैसे पी लेते हैं? रस्सी से बांध के उल्टा पेड़ पे लटकावे का। हाँ, रस्सी बांध। अरे हमका छोड़ दे भैया, अरे छोड़ दे, कौन भारी गलती कर दी नहीं। मालिक हमरे हुकुम बा, मालिक अपने हुकुम, हम काट भाई, पानी पिए तो और यही गलती है। अरे छोड़ दे मालिक, हमका, हम गरीब आदमी है। बात कर धौरा आदमी। एक काम करा। हाँ। एकर नीमी के पेड़ में उल्टा लटकाई के बढ़िया खादी तैयारी करा। बढ़िया से एकर खरीदारी होए के चाही, ठीक है ना? छोड़ दे बाबू साहेब, छोड़। हट, हट, हट। छोड़ दे। नीच गरीब आदमी, गंधौरा आदमी। सुना, हम चल रही हवेली पे, एकर खरीदारी करके, हाँ? और सुना, नलका में तेल साबुन बुकवा लगाए के बढ़िया धोए दे ना। ठीक है। हाँ, एकर सारे कितनी मजाल, अछूत साला, मार सारे के। चल, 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 चल। चल। बड़ी गलती नहीं। अरे मालिक, छोड़ दे। हाथ टाइट हो, खूब टाइट बना। हाथ टाइट बना ससुर। अरे मालिक, छोड़ दे। हाँ, हाथ खींचे, छटका, छटका। वो तो है, क्या तो है? अरे कवन इतनी भारी गलती कही थी ना? पानी पी लिहा बे, छूट कही दिया, बतावत है नौटंकी। अरे छोड़ दे मालिक, छोड़ दे, हमारा लड़का बच्चा है, मर जाइए। अरे छोड़ दे। अरे, हमका जाए दे। अरे जाए दे भैया, अब हम ना, अरे राम, अरे राम। चला सारे, बड़ा सारे तड़प मर जाए खुद ही। तड़प मर जाए। चला मालिक के पास। घर छोड़ के इतना बड़ा हवेली के यहाँ बगिया में का करते हो? हमसे नाराज हो का? हम घूमे आई, हमका बोला। अरे माल बाग आपन आए, माल बाग में घूमे आए बाटू, फल फरा है, लदा है खूब आम। हाँ? अरे घरे तोका हेरे, कहाँ कहाँ ना हेरे तो। अरे रानी, अरे बोलबू कुछ? का बोली? अच्छा ठीक है, हम बहुत थक गए बाटी। एक काम करा, एक लोटा पानी पियाइए तू ना, तो जौन है का बात रही। ए, पियाए दे रानी, एक लोटा। अरे जल्दी लेके आओ, ठीक बा? अच्छा। अरे राम, हमार मेहरारू बहुत सुंदर बा, बहुत गजब का बा भाई, हमार बात कुल माना था। ला। अबहीं का हो? इतनी देर कैसे हो तोसे? तो का करे, निकाले में देरी न होए का? कहाँ से निकारत रहू? हाँ, गुड़ तो रखा रहा हूँ बरजा पे। तो कहाँ हल गए रहू? कहो बतावा, कब समय पियासा मरत है, अबहीं लेके चली यहाँ। अरे बोलबू कुछ? लो पिए पानी, मूड न खराब। अरे लेट कैसे होई गया? देर कैसे होई गया? बखारे में से। बखारे में से? हाँ। कहाँ से बखार होई गया? कहो, घर में जितना नौकर रहे ना, हम सबके भगाए देहे बाटी। तू रामू काका के भगाए दे, हम रामू काका के फिन बोला ली। का? और का? रामू काका के बोला लू? और का? कहो, जेका जेका सारन के नीच गरीब आदमी के हम भगावत रही थे, और तू ओकर जौन है बोलावत हूँ। एक शब्द मत बोला अब एकरे आगे। काहे ना बोली हम? ओ नीच गरीब आदमी, बेकार, हाँ? वही गरीबों के हाथे तो खात है। वही गरीबन तार खेती बाड़ी करत हिन। अरे तहार राज आ जाए ना, तो हम खुदे गरीब हो जाए। गरीब गरीबे रहत हिन, लेकिन ऐसे कबो जिन कहा करा गरीब आदमी के, इज्जत मत उछाला करा। ए महारानी, आज के आज यही लागे, ओके निकार दा, नहीं हम चलते हैं ना, बहुत मारब सारे के। हम ना निकारब। तू ना निकलबू, तो हम निकाल देब। कैसे निकलबू? पानी फानी अपने वहाँ ले जा। हाँ, देखा तू। गरीब नीच, फटा पुराना। कहाँ बहावत है? अरे कुल बहाई देबे हम। काहे बहावत? एक्कौ गरीब के छुआ इतना सामान बा घरे। हाँ, हम कुल फेंक देबे। गरीब कुल हम। के चावलवा बाटे, धनवा जौन पीसे हो। अरे हम कुल फेंक देब। अगर तुहूँ छुआ है ना, तो हम तुहूँ उठा के फेंक देब। ठीक बा? आई हो बात करी बात। हम खुदे चल जाए, तोरे जैसे हरामी साथ के रहे। ये अगर हमारे आँखी के सामने दिखाए जाए ना, इनका देखे पाप है। गरीब। वो देखा है, ऐसे जाता है बाहर झाड़। अरे मालिक। हाँ, क्या हुआ? लड़के। मेरे सामने वो बार झाड़ रहा है? हाँ, क्या? ओकर इतनी मजाल, इतनी हिम्मत, बुलाओ सारे के, रे। ए, यहाँ, यहाँ। अरे, का है? हमरे सामने बार झाड़ता ही का? चप्पल ना मारो सारे।